दखिनाही, ये दखिनाही, दखिनाही, कहाँ चली गई बहिनी? दखिनाही, ये दखिनाही, कहाँ चली गई घरवा छोड़ के बहिनी? नाहीं बोलत ही। अरे बाप रे बाप, का भा बड़की जीजी, का भा बड़की जीजी, काहे चिल्लात हो? गोबर पाथत रहे, छोड़ के भाग आए। हम कहे कैसन बड़की जीजी नटई फार फार चिल्लात ही। अरे दखिनहा बहिनी, ऐसन कौनो बात नाई बा है। तब केथा बिना गोहरात रहू नटई फार फार? अरे दखिनहा, झिनकू बापा हमरे कामे पे गए हैं, तो वैसे 2000 रुपया पठाए हैं। चल चलती चौराहा पर पंखा खरीद लेतन। कहे रहे, ले जाए 2000 रुपया निकालियो, ललका दखिनहा के ले जाए चौराहा से बढ़िया पंखा खरीद लियो। अरे बड़की जीजी, लागत है शायद बड़े जने ढेर पैसा कमाए लागे है। हाँ भतार काटो, लगाई दे हमरे मनसेधू क नजर। कमाए धमाए ना, ऐसे निठल्ले बैठा रहे, तब तो लोग खुश रहो। अच्छा बड़की जीजी, रिसियावा जिन, जाई तनी ललका गोहराए लाई तो फिर चला जाए साथ है तीनों जनी। हाँ हाँ, जाओ तनी जल्दी गोहराए लाओ तो। ए मारा बहिनी भागो, केहू के मनसेधू कमाए लागे, इन्हन के एकदम नजर लाग जात है, इन्हन के खले लागत है। वह बिचवा झिनकू बप्पा बैठा रहे, कमात रहे, नजरिया दीन हा, बैठ गए रहे। तब गए ना बाबा से झराइन फुकाए ना, भभूति भूति दिहे हन, तब तनी कमाए लागे है। जब नाई कमात रहे, तब इन्हन कुल खुशी रहीन, देख नाई पावत रहीन खात पियत। जब नाई खाए पिए कटत रहा हमें, तो बड़ी खुशी रहीन। कैसे हो बड़की जीजी, ये समय बड़े जने के कमाई खूब चटकी बा का? पंखा वंखा खरीदत ही सबेरे सबेरे। ये जनी कम रही, यो चली आई इन्हें नजरियावे। अच्छा बताए तो तनन का चाहत ही कि हमार मनसेधू कमाई ना, फकीर बना घूमे, ही निठल्ला बना घूमा रहे, तब तो लोग खुश रहबू। तो हो भतार काटी लोगी, जब हमार मनसेधू ना कमाए धमाए तो तू हमें खवेबू पहनेबू का? मारे ही नमरे भतारे नजर लगाए हैं भतार काटी लोग। अच्छा जीजी, जाए देती हूँ। अरे जाए दे बड़की जीजी, रिसिही जिन परा, चला चला जाए। कहो बड़की जीजी, तोरे देवरनी के बियाह में पंखा पंखा मिला रहा? हाँ बड़की जीजी, हमहू देखे रहन, मैं पंखा पंखा ओका मिला रहा। का है, एको पंखा तू पायो नाई का? अगरे आग लागे, धुआं फूट जाए ओकरे पंखा में। केहू पंखा ना दे तो केहू मनई ना जिए का? पंखा खावा ना खाए का? केहू ओकरे भरोसे है का? अरे दखिनहा, एक बात बताई, तोहरे दू जनी विश्वास ना करबू, उनके रूम में पंखा लाग रहा, हमरे झिनकुआ के तनी बस छुई दीस। अरे लगिन चिल्लाए, अरे हमार पंखा कैसे छुआ, हमार पंखा कैसे छुआ? बस हमरे गोड़े लाग मूड़े उतरा। हमरे गोड़े लाग मूड़े गवा, इतना पितकोप चढ़ा, हम खूबे गरियाए, तब ओका छोड़े नाई हम। न वह हमार भतार बेटवा मनसेधू छोड़ी, न हम उनके भतार बेटवा मनसेधू छोड़े। खूबे गरियाए, खूबे झटौल भाई, खूबे। तब वह जानी इनकी बड़की जीजी कैसे हन, वही के बाद से हमरे मुँह में लगती लगती नाई है। और तो और दखिनहा का बताई तू एक बात औरो। और तो ललका दखिनहा तोरे दू जनी से का बताई, जतना समनवा नैहरवा से पाए बा, उतना कुल बक्सवा में घुरेसे बा। ओकरे इतना गुमान है नैहरे के समनवा से कि का बताई हम। अरे नाही बड़की जीजी, उन्हें ऐसा नहीं करे के रहा। और तो और बड़की जीजी, उनके शादी ब्याह में तोहरे ढेर खर्चा लागे रहा। अरे ललका बहिनी, ओका कुल के देखत है, हमार पैसा ना, हमार कौड़ी खर्च करा, कौड़ी। अरे कमा हुए के बाद में सब झंडा फहराए लेते, झंडा। होए ओकरे लाख दू लाख हजार के सामान, हमसे वैसे का करे के, ओकरे सामाने में आग लाग जाए, धुआं फूट जाए, बज्जर फाट जाए। भगवान के दुआ से हमरे पैसा कौड़ी अटे, हम माइक सामान गाज लिए, दूसरे के भरोसे ही का? अरे जीजी, छोड़ा हटावा। हाँ जीजी, चला तू वैसे एक ठो पंखवा खरीदवाए दी। हाँ जीजी, चला वैसे हमहू के एक ठो मच्छरदानी खरीदे के, बहुत मासा काटत है। हाँ दखिनहा जीजी, हमहू के एक ठो मच्छरदानी खरीदे के, चलो वहीं से हमहू खरीद ली, का मारे मासा काटत है। हाँ ललका बहिनी, यही नाते तो पंखवा खरीदी थे। पूरी रतिया भन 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 बहुत मसवा काटत है। जब पंखवा चली फर्राटेदार हवा लागी, तब एको मसवा ना कटी है। अरे हाँ जीजी, सही कहा थू, तब चला जाए जल्दी से। हाँ बहिनी, चला जा, चला, चला। केहू है भैया दुकनिया मा? हाँ, बोलिए आंटी। देखा तो बहिनी, का कहत है, तोहरे नाटी। देखा, होश ठिकाने करके बात करा हमसे। हमरे नाटी तो हम तोरे के यहाँ भीख मांगे आए हैं का? कि उधार लिए आए हैं? जो तू कहत है हमें नाटी। अरे हम ई नाई कहत हन कि नाटी, हम कहित है आंटी, आंटी माने चाची। का कहा? हम तो बूढ़ दिखाई थे, तो आंटी दिखाई थे। तोसे कमे उमर होई हमार। समझे कि नहीं? हमसे कौनो रिश्ता नाता न जिन जोड़ा। हम अभी 21 साल के हैं, वही में अभी दुइयो महीना बाकी है, जाने कि नहीं? और वही में हमें आंटी कह रही है, नहीं तो बरवा बरवा चार लेब हम। अच्छा बतावा, का चाही? का का चाही, का चाही? पंखा चाही, और का चाही? कौन वाला पंखा चाही? कौन वाला पंखा दिखाई? अरे ललकी, हमें तो पंखा के बारे में पता नहीं है, बताओ कौन वाला पंखा ली? हमरे तो सुधिए नहीं है। अरे जीजी, वह कह दे झर्राटवा पंखवा दे दिए। हाँ, एक ठो झर्राटा पंखा दिखाओ तो। ई कौन पंखा हुआ था झर्राटा पंखा? ई तो हम नहीं देखे। अरे नहीं जानते, वह जो हन, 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 हन चलत है, वह वाला। अच्छा, तो फर्राटा पंखा? अच्छा देखाई थे, कितना रेट वाला देखाई? हम रेट फेट नाहीं जाने थन, हमार जौन देवरनिया लिहे पंखवा, हमें वह वाला पंखवा चाहिए, वह वाला दे। अरे तो हमें कौन पता तहार देवरनिया कौन पंखवा लिहा है? अच्छा तो ठीक है, फर्राटा पंखवा दे दियो, सबसे महंगा वाला पंखा दियो हमें। तो सबसे महंगा 15,000 का है पंखवा, दी? अहि रे मोर माई, अरे अब इतना महंगा पंखवा नाहीं चाहिए। अरे भैया, उतना महंगा ना दियो, 1000-1500 वाला दियो, है नहीं तो। अच्छा अच्छा ठीक है, बताओ एसी वाला दी कि डीसी वाला दी? का रे ललका, एसिया सस्ता तो होइ गया है का? हे जीजी, दुकनिया वाला से पूछो, दुकनिया वाला से कौन सस्ता है। हे जीजी, नाही, दुकनिया वाला से ना पूछो, हमें लागत है दुकनिया वाला अपने लोग का गांव के जान के मजाक उड़ावत है। का हो दुकनिया वाले, इतना एसी सस्ता रहा तो का बात रहा, हमें लोग का गांव जान के मजाक उड़ावत हो का? जे इतना सस्ता एसी हो तो हम एसी लगवाए घर ही ना बैठा रही, तो ये पंखा आने आए। अरे हम ऊ एसी की नाय बात करत हन, पंखवा में लाग रहत है, ऊ एसी की बात करी थे। अच्छा अच्छा, नाहीं जान पाए। का हो दुकान वाले, ई का बड़ा बड़ा डब्बा में है, कुल का धरे है? अच्छा, ई कूलर हुए, कूलर। अच्छा, उलर हुए? उलर ना हुए, कूलर हुए, कूलर। एम हम पानी डाल के चलावा जात है। गाँव मनई जान के देखा, देखा कैसे हमें लोग का चुतिया बनावत है। एम हम पानी डाला जाई तो ई सरी ना जाई। अरे हाँ हो ललका जीजी, ई तो सर जाई, एको महीना ना चले। ये हम पानी डलबू तो ठंडा ठंडा हवा आए, ठंडा ठंडा हवा। अच्छा, तो ई बात है। अच्छा, लावा हमें पंखवा दिया और हम चली, हमें लेट होत है। हाँ लिया पंखा, ये वाला पंखवा ले लो उजर का, 1200 रुपया दिया। हाँ बहनी बाबू लोग, हमार वीडियो पसंद आए तो हमरे वीडियो का लाइक शेयर जरूर किया और हमरे चैनल का पहली बार देखा थे तो सब्सक्राइब जरूर करिए। धन्यवाद।